लाइनमैन। जी सर। जोखू राम का घर कौन सा है? उसका बिल 30,000 रुपये है। अच्छा सर, अरे उसका घर तो उधर है साहब, चलो हम बताते हैं। वो बहुत लतखोर आदमी है, उससे हम मांगते मांगते ऊब गए। जब जब जाते हैं तब तब कहता है हमारे पिताजी बीमार हैं, कहीं माँ बीमार है, कहीं वो बहन बीमार है, उससे हमारा जीव ऊब गया है। चलो आज उसको बिना मार के छोड़ेंगे नहीं। नहीं, मारना मत, मारना मत। अरे उसका यही धंधा हो गया बहाना बनाने का। कहत ही अरविंद भाई, अरे यार, एक कटिया जुगाड़ लगाए के ऐसा हम लगाए दिहे बाटे कि घर में हीटर, टुल्लू, सब कुछ चलावत है, गरम एसी, बहुत मजा देत है, ठंडी एको चूर लागत नहीं, एकदम भैया, एकदम आनंद आनंद बाटे। समझा जात है कि गर्मी के महीना में सब रहे घरे में। काका हो, ए भैया हो, ए मौसिया हो, ए फूफा हो, ए पापा हो, अरे वाह भैया, बिजली वाले आवत है, ए काका हो, ए, अरे काका भी। क्यों रे? अरे भैया हो। कस बे मुंजसवा, काहे सारे इतना गोहार मचा है, चिल्लात है? हिया पहले, हिया। का बात सारे भाई, गोड़ हाथ ठंडी तोड़ दे। का बात है, काहे इतना गोहार लगाया है? अरे बिजली वाले आवत है। कहाँ? वो कटिया मोड़वा ला पहुँचा है। ओ, का करता है? अरे कटिया उटिया लगाए है ना? हाँ। उही बरे हेरत है। सही? हाँ। अरे तू जा जल्दी सारे का अपने गाँव गोहरा सबका कि हल्दी हल्दी कटिया पर निकाले, नहीं तो सारे के मुकदमा एक एक ऊपर बन जाई। अरे गाँव वाले हो! भैया हो, हम यार जाई पर निकाल दी कटिया। हाँ, तू निकाल दे, हम अपन निकाल देंगे। हाँ, हाँ, जा। लाइनमैन। हाँ, जोखू सर। घर कितना दूर है? अरे साहेब, बस अगुआ यहाँ, यह देखा, एक जने यह कटिया लगाए हैं, यह देखा, इनका देखा, यह देखा। साहेब, यह देखा, एक कटिया लगाए कि यह रोज करत ही, यह देखा, कहाँ लगाए हैं कटिया, इनके नाम मुकदमा बनावा और ओकरे बाद इनका जेल भेजा। नाम बताओ, नाम बताओ इसका। इनका अरे यार साहेब, चोरी वोरी नहीं करत ही। वह हुआँ से दुई गुलकी आपस में ऐसे ऐसे लड़त आवत रही, या हियाँ पहुँचिन और देखा तो नंगा तार तोहार ई सब मिस्त्री उस्त्री जौन लाइनमैन वाले हैं, वो गड़बड़ी करे हैं और मारे से करंट लटक गई। अब उनका हम का करें, हम कहे कि बेचारिन का दफना अफना दी, लग्गस निकारे, हमार भतीजमन ओका गाड़ी भेजे ही लेके। अब हम का लाइट नहीं है, कभी तोहार से लाइनमैन के भाग देखा था, तार नंगा करे है। ये बहाना मार रहा है साहेब। आई का ये बूढ़े फरी है का जौन हिलावत रहा? चोरी तू करत रहा जरूर। नाही साहेब, आवत है हमार भतीज, पुछाई देते मनवा बे। अरे चाचा, आइए। गुलकिया गाड़े? हाँ, वो हुआँ भौरुआ ला गाड़ के आई तलौना मा। साहेब तो बतावा कि दुई गुलकी मरी रही। हाँ, सही, सही बताया। हाँ, दुई गुलकी, दुई कौआ, चार। अरे इनसे ना बात कर, तू उसी नाम पूछा इनके बस। अपना अरे यार, ये लग्गवा फंसी रे। साहेब, हमरे भतीजे को मरवा जाए, गुलकी मार रही, देखा था, बता क्या? अरे राम हो, अब हम चलते हैं भाई, रफट थाने में दिखाई थी कि बिजली विभाग वाले इतना गलत काम करता है, नंगा तार करे हैं। अब इनका हम अस्पताल लेके ही पहले तो है ना भाई यार करी। साहेब, ये बात है। आवा चली, भाग चली, नहीं गौना वाले हमका तुमका पेल के मार देई है। आवा चली, भाग चली, निकल ले, चला। आवा जल्दी। उठ, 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 लाइट वाले गए। गए? हाँ। देखा यार, देखा चाचा भतीजा कमाल, सारे लाइट वाले के उल्लू बना दी चूतिया। जोखू को पकड़े है ससुर हरे, जोखू कितना लाइनमैन वाले चरावत है अपने ही अंगुरिया पे कानी। अब आवा देखा जोखू कमाल, अच्छे अच्छे लाइनमैन के चूतिया बनाए भेज दिने आए हैं बड़का साहब गवंडर बन के। हियाँ जोखू पकड़, हियाँ लग्गा हटा, चल हम तो सरक चली। हाँ, चल। साहेब, जोखू घर यह आता है। जोखू घर है ना? हाँ। बुलाओ उसको, तुरंत बुलाओ, तुरंत। जोखू, आहा हो। इसकी माँ का। अरे साहेब, देखा कहाँ इनका? हाँ साहेब, बताओ, बताओ, बताओ। ई का करत रहे, हाँ? अरे नहीं, ऐसे देखत रहे कि कमरा में माटी लाग गई, ना वही पोछत रहे। बहुत ज्यादा ना ऊपर करा, नहीं मार दिया तारे से तो कभी। अरे यार, ऐसे मटिया पोआ के खत्म करो, खत्म करो, शांत रहो। जोखू तुम्हारा नाम है? अरे यार, जोखू ओखू नहीं है साहब, तोका पहले बता देते हमार नाम। ये जोखू नहीं है क्या? अरे तो जोखू तो बताए न, उधर वाले गौना वाले बताए न कि इनके नाम जोखू घर यह आता है। अच्छा, इसका आधार कार्ड मांग। आधार कार्ड है? हाँ, आधार कार्ड है, दिखाओ ले। आधार कार्ड। ले। देख, क्या नाम है इसका? एमा तो दिखाता है चिरैता। अरे यार साहेब, बताओ, ये पढ़े वाले लंठे लेके चल दिए या का अपने साथ इनका? बीए करे है कि लंठा है? तो हमार चिरैता उरैता नाम नहीं बताए, तो कुछ चापा वहीं चापा। अरे रुक, रुक, हम देखा था ना। अंग्रेजी कब पढ़े हैं? हाँ। जैसे देखा। हाँ, जे ये है, जे बाकी तू ये बन जा, बताइए तो। साहेब। शांत, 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 2 मिनट शांत। साहेब, देखा का नाम है? एक ही नाम तो मनोज है यार। मनोज? हाँ, मनोज, मनोज कुमार। क्यों रे? अच्छा, अरे यार, साफ साफ केबिल लगाए हैं, पूरे घरे भरे में कौन ही चलावत है का? नाही साहेब, ई केबिल ओबिल ना यार, ई नान नान तार है, बल्ब है, नान नान जौन आवत नहीं, तित्ती, लाल, पियर, हरियर, वही लगाए दिही, यही हर कमरा में, कहूँ गोरुआरी में, गोरू के लगे। साहेब, बस और कुछ है ना। बेवकूफ बनावत है। तो चुप, बोले तो चुप, बोले ना। साहेब, ई बेवकूफ बनावत है। ई एकरे घरे में कोल्हू चलत है। कोल्हू का बे? अरे भाई, जौन सरसों अरसों पेरा जात, तेलवा निकलत, तो वही का कोल्हू कहत है। अच्छा, अच्छा। हाँ। ज्यादा ना बोलो, तो अकेले में चापा बन गया। ए, का कह रहा था? साहेब, ई हड़कियावत है हमका। एकरे नाव FIR लिखा बस। नहीं साहेब, FIR न लिखाई, कुछ ना, आप जाए देख ले चल के। इधर गिन पहले, कै केबिल लगाए बा अंदर, गिन। गिनत है, देखत है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठ केबिल यहाँ है। अरे यार, आठ कहाँ है? पाँच यहीं है कुल। एक, दो, तीन, चार, पाँच। और वो वाली के का? वो केबिल हमार नहीं आटे। ये नहीं क्या साहेब, आठ केबिल लगाए हैं, इनके नाम मुकदमा बने चाहिए। 50,000 जुर्माना, एक मुकदमा। अरे नहीं साहेब, जुर्माना उर्माना न करा, मुकदमा उकदमा न करा। कह दे। हाँ, तो है कुछ पैसा दे दी। तो फिर चला आवा, चली दूसरी जगह देखा जाए, पैसा बात हो गया है, आवा चली फिर आगे। अबहीं ना। फिर का? अरे जनता के सामने अबहीं कुछ दिन ले नहीं फंस जाबे। चला आवा, अबहीं बाद में आए हो तो ऐसे लेके तो चले हो। उसे क्लियर कैला पहले, जा पैसा दे। जौन बात करे पक्की है ना? हाँ, पक्की है, पक्की। चला साहेब, ठीक है, आवा चलिए आगे देखिए। चल, चल। चला साहेब आगे। हेलो, हाँ, हाँ, बहुत जल्दी आवत ही, उनका संभाल के रखा, हम आवत ही बहुत जल्दी। साहेब घर से फोन आया है, हम जात ही घर और अपने जगह पे एक गुलाब है लाइनमैन, उन्हीं का अपने जगह पे कई के तो हम जात ही घर। फोन कर उसके लिए, फोन कर। हाँ, ठीक है, उनका हम फोन करते हैं। हाँ, फोन कर, तुरंत कर। हेलो, गुलाब भैया, आप तनी जल्दी आवें, इमरजेंसी है, हम तनी कहूँ जाबे, आप जल्दी आवें, अब हमरे स्थान पे आप आवें, यहाँ ड्यूटी करें, हम आ जाबे। ठीक है, ठीक, आवें जल्दी। ठीक है, ठीक साहेब, हम जाते हैं। हाँ, जा। राम राम। अबहीं तो गोड़ हाथ तोड़ दे, साहेब राम राम करता है दूरी से। अरे साहेब, पंचर होइ गई गड़िया, अब साइकिलिए पाए, लड़कवा का लेके चला आए। हम कहे साहेब का फोन आए बा, भागी हल्ली। चल, जल्दी साइकिल खड़ी कर। लाइनमैन, ले तार लो, मशीन लो, दोनों पकड़ो। साहेब। जल्दी चला, चला। चलो। चला, मुला एक गांव से हम बहुत अच्छी तरह से जानित है, साहेब सब कटिया मारत ही, कटिया फर्जी लाइट जलावत ही। चलो ठीक है, लुट्टू फौजी घर कौन सा है? हाँ साहेब, आवे। साहेब, लुट्टू फौजी यही हैं। फौजी आप ही हो? फौजी नहीं, लुट्टू फौजी। बताइए क्या काम है? बिजली विभाग के हम जेई साहब हैं। अच्छा, अच्छा साहब, बैठिए, बैठिए, पानी लेके आ रहे हैं। लाइनमैन, जल्दी चेक करो इनका मीटर। हाँ सर। अरे हुआँ कहाँ जात है? एहमूर आवा, वहीं समझ लीन जाई। का समझबे यार, तोहार बिला तनी देख ले। अरे मीटर का चेक करबे? साहेब सब समझ लेब, हम बतावत है, वही देत है जौन है। अरे ठीक है, चेक करने ले दो, बिल ज्यादा आ रहा है, उसको कम कर देंगे। ठीक है, हमें कौनो कमी नहीं ना। अरे फौजी साहब, आपका मीटर उटर सही है? हाँ, हाँ साहब, एकदम फिट है, कोई दिक्कत नहीं। हाँ, आप फौजी हो। हाँ। इसीलिए आपका मीटर सही होगा, पर बिल भी जमा कर दिए होंगे। हाँ, हमारा हर महीने जमा हो जाता है। फौजी साहब, हमें सूचना मिली है कि आप घर में बिजली को बाईपास किए हो। अरे नहीं सब साहेब, यहाँ ऐसे छतर लाग गया है। लाइनमैन, हाँ, फौजी साहब के संगे जाइए तुरंत। ठीक है सर। जाइए फौजी साहब। बाबा समझ ले, हिसाब से काम करे। अरे साहेब, अरे लाइट बाईपास हो गई है, इसमें चार चार केबल जुड़ी है। हाँ लाइनमैन, तुम सही कह रहे थे, इसका मीटर तो खाली पड़ा है, इसमें न तार है न कुछ है। या आइए तुरंत आइए नीचे, इसके मुकदमा बनाइए, 1.5 लाख का जुर्माना करके इसके ऊपर। आओ तुरंत लाइनमैन, तुरंत आइए। लाइनमैन, केबल तुरंत काटिए। हाँ साहेब, यह कट गया तार, काट के लाए हैं। चलो ठीक है, इनके 1.5 लाख का जुर्माना लगता है और एक मुकदमा बनेगा आपके ऊपर। फौजी साहब, आपका हम बहुत सम्मान करते हैं, आप देश के फौजी भी थे, इसलिए आपका हम मुकदमा केवल बना रहे हैं। अरे सम्मान का करता? चाप दिया 1.5 लाख मुकदमा में, केबिल कटवाए ले आवे, 1.5 लाख मुकदमा बनाता, कहा था सम्मान करी थी। लाइनमैन। हाँ सर। चलो, अभी हम जाएंगे कोर्ट में, अपना फैसला करेंगे जो होगा। चलो ठीक है सर। हमार नाम लुट्टू फौजी है, जेई को सस्पेंड करवाओ और लाइनमैन जौन गुलाब रहे, इनका जात है बंदूक ले आए, चाँपी दिया भाई। क्यों रे? लाइनमैन। हाँ सर। जोगू का घर कौन सा है, जानते हो आप? हाँ सर, चलो। अरे लाइनमैन, ये मनोज का घर है ना? हाँ सर। उसको बुलाइए, उससे भाई बात हुई थी पैसे की। मनोज, मनोज। हाँ साहेब। अरे साहेब, ये आदमिया चेंज होइ गए, तोहार लाइनमैन के का करंट उरंट मार दी, लाल पियर होइ गए हैं। अरे, आपका नाम मनोज है ना? हाँ, हाँ, मनोज। अरे, वो बदल गया, उसके भी लड़ाई हो गई घर में। अच्छा, चला ठीक है साहेब, बतावा, का बतावा, का सेवा करी? जौन पैसवा भाई कहे रहे यार, हाँ, हाँ। देगा, हाँ। लाइनमैन के दई दिया। हाँ। हम चलते हैं, का पैसा दे के विदा करे अब। ठीक है साहेब, आप चला और बैठा हो। हम चलते हैं, दे जाए पैसा। ठीक है, ठीक साहेब, बैठा, हम लेके आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। लाइनमैन। हाँ मनोज। ले साहेब। अरे मनोज, ये तो 10 रुपया है। अरे यार, तो 10 रुपया लेबे त का हमार घर लिखोबे का तू? क्या 10 रुपया किस लिए दे रहे हो? टॉफी खाने के लिए दे रहे हो? अरे यार, हमसे जेई साहब से तो बतिया भरी, पैसा के बात भाई, तो पैसा दे तो और का चाहिए? अरे इसको जेई साहब नहीं लेंगे, 10 रुपया क्या है? 20,000 रुपया लगेगा। 20,000 रुपया? हियाँ 2000 हमार बिल ना होई, तो बढ़िया बिल जमा कर, 20,000। चला जाने हमें जाऊन चपान चाप, ला हमें पैसा दे, ले आ लाठी बता। क्यों रे? चला जा सारे, 10 रुपया ना लेंगे, ले लेंगे। अरे दादा रे। साहेब, साहेब, चला, हियाँ ई गाँव बहुत बेकार बा। अरे रुक, पैसवा दे पहिले। साहेब, अरे साहेब, रुका ना, चला हियाँ से। पैसवा दे। अरे साहेब, पैसवा खातिर तो मार खाए हम चार बल्ला। पैसवा कहाँ दे? 10 रुपया दे रहन, कहे हम कहा साहेब 10 रुपया में चाय मिली का? तो कहे नहीं 10 रुपया दे, हम कहे नहीं 20,000 दे। तो बल्ला से मारे लाग, चार पाँच बल्ला मार खाए हम। चलो उसको अच्छी तरीके से लेंगे हम, ठीक है? उसको अरे साहेब चले यहाँ से भाग चले। अरे ठीक है, पहले जोखू के यहाँ चलना है। अरे जोखू के यहाँ मिल लेना, अब आया है काफी राव का। तो चला। उसको रेल दे रहे हैं, 5 लाख का जुर्माना मारेंगे उसको। एक गाँव में हम ना आउब साहेब। अब की बार पुलिस प्रशासन लेके आओ। हाँ, ठीक बा साहेब, फिर उस नहीं आएंगे। अच्छा, जोखू घर कौन सा है? अरे साहेब, यह खम्भोला जो घर ही बा। उसको बुलाओ। अरे साहेब, हाँ बुला रहे हैं साहेब। जोखू, ए जोखू। कहू ना घरा कहाँ के मंगता, सारा दिन आज मांगत रहा ससुरेन, जब तक जोखू खून पी नहीं है, मनिहैं ना सारेन, कहाँ के मंगता आई गा है। साहेब, हमका तोहका मंगता कहत बा, हम तो जरो मंगता होई। अरे साहेब, आप आए का? हम आपको देखबे नहीं, हम इनका देखे लाल पियर पहन के आ रहे, हमरे बगिया में बेड़िया आए क्या है, रोज आए के दिन भर में 10 दाई भीख मांगत रहा थी, तो हमको वह बेड़िया आए घुरावत बाटे साहेब, हम समझ नहीं पाए, हमका का पता कि आप आए हैं। जोखू, जो तुम्हारे भतीजे को अभी करंट मारा, उसकी कैसी हालत है? अरे साहब, ठीक है, अस्पताल में भर्ती कराए बाटे साहब। अरे साहेब, ये फ्रॉड है, इसका भतीज तो टेम्पू लेके गया। अरे यार लाइनमैन साहब, तोहरे दिनों में दिनौधी हो सका यार, तोहका पता नहीं, हमार भतीजा अस्पताल भर्ती है ना, सब विश्वास हो, चला हमारे साथ इलाहाबाद में, यहाँ प्रिया नर्सिंग होम भर्ती करे ही हम। आप झूठ बोल रहे हो आप। अरे यार झूठ साहब, आप इनका विश्वास हो तो आप चले, अगर आपके पास समय हो तो 40 किलोमीटर है यहाँ से इलाहाबाद, चल के देख लें। इतनी दूर अभी हम नहीं जाएंगे, अभी आपको जो पुराना लाइनमैन है उसको पता है साहब, ये तो नए आए, इनको क्या पता कि हमारा भतीजा कौन है, किसी को देखा होगा उसी को कह रहे हैं कि तुम्हारा भतीजा है। ठीक है, ठीक है, अभी हम इतनी दूर नहीं जा पाएंगे, अभी हम जा रहे हैं और चेक करना है। आपका 30,000 रुपये बिल है, इसको दे देना। केथा के साहेब? लाइटिया जौन जलावत रहा इतना दिन से। अच्छा साहेब, बतावा, 30,000 हमार बिल भा है। हाँ। हमरे भतीजा करंट मारे, हाँ। ई लापरवाही तोहरे लाइनमैन के आ। और 50,000 रुपया हम अस्पताल में गिन के आए बाटे। अबे जौन लागी ओकरे ट्रीटमेंट में 10-20 हजार और लागी, ओका कहाँ लगाउब? अब हम चलत ही हियाँ से हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जेई के ऊपर और लाइनमैन के मुकदमा दर्ज करब कि इस तरह खंभा में करंट, लाइट के केबिल काटत है कि करंट मार दे, अब भाई हमरे भतीजे की जान चली जाए तो का होत? हम चलत ही, मुकदमा करे बगैर मानब ना तोहरे दुनों जने के। ए, रो ना, रो ना, रो ना, तुम्हारा सब माफ कर दिए, ना तुम्हें 30,000 रुपए देना, कुछ नहीं देना पड़ेगा। अरे साहब, एकरे आसो नहीं गिरत बिया, झूठुन के रोवत बा। अच्छा। माफ करत बाटे। हाँ, सब शांत रहो, चलो। के कोर्ट कचहरी के चक्कर खाई, चला खत्म करो, चलो आओ। देख ले जोखू धोबी कमाल, सारे गदहा त पीट पीट ओकर सोझियाइन दे, तो जेई और लाइनमैन रहेन है। आ इनका एस चूतिया बनाए, एस चूतिया बनाए कि 30,000 बिले हमार माफ होइ गया। अरे जोखू धोबी खोपड़ी, 100 खोपड़ी पीट के बनी बाटे। अब देखा, अब हमार एक्को बिलो नहीं ना, पूरे गाँव, यही तो हम सब चूतिया बनाए रहे जी। सोचे धोबी तुम्हारा ससुर, आ धोबी खोपड़ी केउ जनते नहीं। यह देखा जेई लाइनमैन का चूतिया बनाई दी। सारी कमी गुलाब लाइनमैन का है, पहिले गुलाब लाइनमैन के चापा, ओकरे बाद देखा उनका जेई साहेब का। कहो गुलाब लाइनमैन बहुत उड़ा। क्यों रे?